मेहरारू के बोलाए रहे अपने खेतवा में, अबहिन तक अइबे नाहीं किहिस। कहाँ तक खेतवा बान्ही, हमरे त कुछ समझिए में नाहीं आवत बा। का करे के फोनवा कइके बोलाए है खेतवा में? बोलाए है यह मारे, तनी बताए देउ खेतवा कहाँ तक बन्हाई। अजीब रकम मनई है तो, यही अतनी बतिया के लिए तू हमें खेतवा में बोलाए लियो। ई तो तुहूँ जानत हो, जहाँ तक धनवा बोआई वहाँ तक खेतवा बान्ह देउ। तो का यही अतने बतिया के लइके फोनवा कइके हमें खेतवा में बोलाए है? अरे यही अतनी बतिया के लइके तुहें खेतवा में नाय बोलाए है। कहत हई जब तक हम मेड़वा बान्हत हई तब तक काहे न तू घसिया नेराए देतिउ। घसिया या बेहनवा पता नाय चलत बा, कउन घसिया है कउन बेहनवा है। तनी ओका नेराए देतिउ ना जब तक हम मेड़वा बान्हत हई। अच्छा, तबे तो हम सोचे कि काहे फोनवा कइके हमें खेतवा में बोलायो है। इहाँ तो हमें बोलाए है घास नेरावे खातिर। देखो तुहसे हम अगवे बताए देत हई, घसिया वसिया हम नाय नेराए पाइब। ई कुल कमवा कहियो हम अपने नैहरवा में किहे नाय हई। देखो ई कुल कमवा चाहे तू अपने नैहरवा में किहे रहो चाहे ना किहे रहो, ई तोहार नैहर ना ससुरार है। ससुररिया में तो ई कुल कमवा तुहें करही के पड़ी। कउनो जबरदस्ती बा कि घसिया हमें नेरही के पड़ी? हमार माई बाप तोहरे संगा बियाहवा कराए रहिन, कउनो घसिया नेरावे खातिर नाय। सोचे रहिन बिटिवा ससुररिया में बियाहवा कइके जाई, उहाँ रानी बन के रही। यही से घसिया उसिया नेरावे के बतिया तो हमसे कियो ना। अरे तो ऐसे कैसे कमवा चली? मरद जब राजा बन के रही तब ना अपने मेहरारू के रानी बनाए के रखी। इहे खेतिए बारी न देख के बियाहवा भय रहा। खेतिए बारी देख के बियाहवा भय रहा, लेकिन ई नाय पता रहा कि यही खेतवा में घामे बयारी में अपने मेहररुओ से कमवा करवइबो। इतना कड़ा घाम होत बा, यही घमवा में हमार चेहरवा खराब होइ जाई कि नाही? अउ हाँ, तनी एक बतिया अउर सुन लेव, हमें कुछ पैसा कौड़ी दे देव, जाक बा हमें शॉपिंग करे। जब तू जानत हउ कि पैसा कौड़ी हमरे लगे नाय बा, तो कहाँ से तुहें पैसवा दे देई? अबहिन धान ओन बैठावे के बा, कितना कमवा बा तू जानत हउ? कहाँ से लाए के हम तुहें पैसवा देई? केहू से कर्जा लइके दे देव हम्मे। अइसन तो बाय ना कि तू कर्जवा चुकाए नाय पइबो। कर्जा लइके अब मेहरारू के शौक पूरा करी? अउर का, अबहिन कर्जा लइ लेव, पीछे धीरे धीरे चुकावा किहो। जउन कहा करी तनी बतिया माना करो अपने मेहरारू के, नाही तो तुहें छोड़ छाड़ के अपने नैहरवा चली जाइब, तब ठीक रही। काव काव लावे के कहे रही जिज्जी? हरदी, मिर्चा, धनिया, जीरा, गोल मिर्च, अउर एक ठू काव कहे रही लावे के, हमरे यादे ना आवत बा। अब फिर जाई इतनी दूर पूछे के लिए। एक काम करत हई, जितना समनवा याद बा उतना हम लइ लेई। जिज्जी से जाके कह देई पैसवे घट गए। अरे कहाँ घूमत टहरत है छोटकी? घूमत टहरत ना है, फोनवा कइके बोलाए रहिन, गए रहे खेतवा में। का करे खेतवा में गए रहे? का बताई, मेकअप वेकअप कइके घरा में बैठी रहे, फोनवा कइके कहतिन तनी खेतवा में चली अइबू। जब खेतवा में गए तो कहत हइन हमसे घसिया नेरावे के। बताओ, यही घामे बयारी हम जाई उनके घसिया नेरावे? नाही ते पगलाए गए है, यही घामे बयारी ते घसिया नेरइबे तो करियाए ना जइबे। यही मारे ना हम घसिया नाय नेराए। कही थे मनई मजूर लगाए के कमवा करवाए लिहा करो, तो कहतिन हमरे लगे पैसवे नाय बा। पैसा नाय बा? कहाँ बा पैसवा? मेहरारू के शौक पूरे नाय कर पउतिन, तो कहाँ से मनई मजूर लगइहैं? तब काहे ना केहू से सूद ब्याज पे पैसा लइ लेतिन? सूद ब्याज पे पैसा लइके मनई मजूर लगाए के कमवो करवा लइहैं, तोहार शौकियो पूरा होइ जाई। बतिया तो तू सहिए कहत हयू, लेकिन सूद ब्याज पे पैसवा देई के? काहे, हइन न हमार जेठानी, उनका तो कमवा है सूद ब्याज पे पैसा देवे के। जितना लागी जाके लइ ले उनसे। तब चलो चल के दियाए देव हम्मे। तोहरे कहे से हम नाय दियाइब, जाए के पहिले अपने मनसेधू से पूछ के आओ। अगर उन्हें ब्याज पे पैसवा चाही तो आए के कहैं हमरे जेठानी से। जिज्जी के तो कमवा है ब्याज पे पैसवा देवे के। तब ठीक बा, अपने मनसेधू से बतिया कई के ना होई उन्हें उहाँ पठाई देब। जितना कहिए उतना पैसवा दे देइहैं हमार जेठानी। तै टेंशन काहे लेत है? जाई तनी हम बजरिया कई के आवत हई, कुछ सामान लावे के रहा है। तब तक तै अपने मनसेधू से बतिया चितिया कई के रख। मेहरारू हमार कउनो काम लायक बटबे नाई की। तनी से घास नेरावे के काव कहे हम उनसे। कहत रही नैहरवा में कहियो ई कुल कमवा हम करबे नाई किहे हई, तो ससुररिया में काव करीब? तब काव करत रही अपने नैहरवा में, हमरे कुछ समझिए में नाई आवत बा। ए मलकिन, तनी एक गिलास पानी लाए के हमें देबू? बड़ी कस के हमरे पियास लाग बा। यही घामे बयारी में घसिया निरावत निरावत हमार तो गटइये सूख गए। तौने पे हम्मे कहत रहे घसिया निरावे के। अरे दुई मनई रहे से तनी कमवा जल्दी ना होइ जात? मनई मजूर लगा के कमवा करवा लिहा करो, हमसे ना कहा करो ई कुल कमवा करे के। तुहसे हम काव कहे है? घसिया निरावे के। अरे ऊ नाही, घसिया नेर के तो हम अउते हई, पनिया लावे के हम तुहसे कहे है ना। ई काव है? पनिया कहाँ बा एहमे? गिलसवा लाए के हम दई गए हई, पनिया लइके अपने हाथे पी लेव। तू तो कौनो कमवा करही नाहीं चाहतिउ, ना बहरवा के कमवा करे चाहो, ना घरे के कमवा करे चाहो, आखिर तू चाहत का हयू? तुमसे शॉपिंग करे के लिए हम पैसा मांगे रहे, दियो है हम्मे? दहिजरू के नाती, जब मेहरारू के शौक सिंगार पूरे नाहीं कर पइबो, तो का करे के बियहवा किहे रहे हो? खाली मेहरारुआ के जरूरत पूरा करी लाए लाए के, धनवा वनवा लगावे के बा कि नाही? देखत है पैसा कौड़ी के तंगी बा, कहाँ से तुहें हम देई पैसा शॉपिंग करे के? अबहिनिये हम पता कइके आवत हई, अपने गउँवा में एक जनी सूद पे पैसा देथिन, काहे न जाए के ओनही से 10,000 रुपयवा तू लइ लेते हो। इतनी जल्दी तू पता कइके भी आइ गयू? घसिया नेरावे कहे तब तो तोहरे घाम लागत रहा, पैसवा खातिर पता लगावे गयू तब तोहरे घमवा नाय लाग। देखो, हम तो कहत हई सूद पे पैसवा लइ लेव, धनवा वनवा कुल लग जाई, हमार जरूरतो पूरा होइ जाई। ई सूद बियाज के चक्कर में तो हम पड़े वाला हई नाही, मनई बर्बाद होइ जात है ई कुल में। अरे 10,000 रुपयवा लइ लेव। 10,000 तो खाली तोहरे मेकअपवे में निकर जाई। तो वही मारे न कहत हई तुहें लेवे के। पनिया लइके हम आई? नाही, रहे देव, तोहार बतिये सुन के हमार पियसिया बुझ गए। वैसे कहाँ पता लगाए के आए है जे सूद पे पैसवा देथिन? लकड़ू के भौजइये तो देथिन सूद पे पैसवा। अबहिने उनके देवरनिया से हमार बातचीत भय है, कहिन जेतना लागे आए के लइके चली जाओ। हाँ, काहे नाही, सूद के पैसा तोहार बाबू देइहें ना। मेहरारू जौन कहे बतिया तनी माना करो, नाही तो रिसियाए के छोड़ छाड़ के चली जाइब अपने नैहरवा, तब तुहें ठीक रही। अरे राजा रंगदार तुहू झारत चला, जिला में गर्दा कबारत चला। राजा रंगदार तुहू झारत चला, जिला में गर्दा कबारत चला। कहाँ रह गए छोटकी? अबहिन तक मसलवा लइके आए नाही, मोबाइलियो लइके नाई गए बा कि फोनवा कइके ओसे पूछ सकी। एक काम करत हई, जब तक छोटकी ना आए बा तब तक चली अलुइये छील काट नाई। ए लकड़ू भैया, लकड़ू भैया। तोहार भैया अबहिन घरा में नाय हईन। भौजी, कमवा तुही से रहा, भैया से नाही। देखो भौजी, मना ना किहियो। नाही, मना तो नाय करिब, लेकिन कमवा का बा, हमसे पहिले ओका तो बताओ। भौजी, बतिया ऐसन है कि 10,000 रुपया हमें कर्जा चाहत रहा। 10,000 रुपया तुहें कर्जा चाही? ई तुहसे के कह दीस कि हम कर्जा देइत है? भौजी, हमार मेहररुआ बताइस है, तोहरे देवरनिया से रहिया में भेटान रही, बताइन है ना कि तू कर्जा देथिउ, यही मारे आहे तोहरे लगा। बतिया सुने में तनी तोहार मेहररुआ भूल कइ दिए होई भैया। हम कर्जा वर्जा केहू के नाय देइत, हम सबके सूद पे पैसवा देइत है। अगर औकात होए त हमसे सूद पे पैसवा लइ लेव। का भय, सूद बियाज के नमवा सुन के मूड़ खजुआए लाग? नाही, मूड़ नाय खजुआए लाग। वैसे 10,000 रुपयवा पे केतना लेबू? देखो भैया, जौन सबसे लेइत है उहे तुहू से लेब। 1,000 रुपयवा बढ़ाए के हमें दे दियो। भौजी, 1,000 रुपयवा तनी ढेर नाय होइ जात बा? 1,000 रुपयवा अगर तुहें ढेर लागत होए, तब तो रहई दे तू सूद बियाज पे पैसवा लेवे के। अरे नाही भौजी, पैसवा तो हमें चहिबे करी, नाही तो हमार मेहररुआ घरा के एको कमवा करबे नाही करी। पैसा कौड़ी हमरे लगा बाय नाही, यही मारे तुसे आहे सूद पे पैसा लेवे। कमाए धमाए कहीं जइबे नाय करबो, तो पैसवा कहाँ से रही तोहरे लगा? भौजी, खेती बारी में तो मेहनत मजूरी करते हई, जौन कमाई होत है तौन तो लग जात है हमरे मेहररुआ के सौखिए के पीछे। बियाह शादी किहे हो तो मेहरारू के सौखिया तुहें पूरा करही के पड़ी। अबहिन के टाइम में खाए के रहा या ना रहे, लेकिन मेहरारू के सौखिया तुहें पहिले पूरा करे के पड़ी। यही मारे तो आए है भौजी तुमसे पैसवा लेवे। तब हम कहाँ तुहें देवे से मना करत हई? चाहो तो लाख 2 लाख रुपयवा ले लो हमसे सूद पे। नाही भौजी, अबहिन 10,000 रुपयवा तू हमें दे देव, जरूरत लागे पे और हम तुमसे मांग लेब। आओ चलो, तुहें तब हम देत हई पैसवा, लेकिन सूद के पैसवा हमें हर महीनवा चाही, जब तक कि तू हमार पैसवा चुकाए नाय देबो। दे देब भौजी, दे देब। चलो तू हमें पैसवा दे देव, हर महीनवे तुहें सूद के पैसवा मिल जाई। मेहरारू मारी हमें बिकवाए के छोड़ी। कितनी सुंदर लागत हई हम ब्यूटी पार्लर में आपन अल्ट्रा फेशियल कराए के। तबे तो ब्यूटी पार्लरवा में सब केहू जइबे करत हिन। बताओ, चिन्हाते नाय बा हमार चेहरवा। अरे ए भौजी, कहाँ गए रह्यू? बहिनी, गए रहे ब्यूटी पार्लर में आपन अल्ट्रा फेशियल करावे। देखे में कैसन लागत है बहिनी? सुंदर लागत है ना? सुंदर तो लागत है भौजी, लेकिन तनी एक बतिया ई बताओ, पैसवा कहाँ पावत है एतना एतना? अबहिन परसोइया तुहे देखे रहे बजरिया में गए रही शॉपिंग करे, कलिया देखे रेस्टोरेंट में बैठ के खाना खात रही, अउ आज कहत है ब्यूटी पार्लर से आवत है अल्ट्रा फेशियल कराए के। पैसवा आवत कहाँ से बा एतना एतना? तू के हयू पूछे वाली कि कहाँ से पैसवा एतना एतना आवत बा? बताए देई तुहे ताकि हमरे घर में जाके तू डाका डलवाओ। कहाँ से पैसवा आवत बा का हम जनते नाही? मोटकी भौजी से सूद पे पैसा लिहे रहिन भैया, हमहू देखे रहे। बहुत बढ़िया मेहरारू पाए हैं ना, इनके घर दुआर खेत बारी बिक गए त वही लागे कहेउ। मेहरारू के भरोसे रहिबे अपने, तो अबकी धनवा वनवा कुछ नाय लागी। खनवा बनाए लेई, तब ओकरे बाद चल के हमही धनवा लगाई। बताओ, खनवो नाय बनाइस हमार मेहररुआ। कहत बा सूद पे और पैसवा लेवे के। अरे, पहिले के पैसवा अबहिन हम देबे नाय किहे हई, और सूद पे पैसवा कहाँ लेवे जाई? अच्छा, तो यहाँ तू बैठ के खनवा बनवत हयो? काहे, अब काहे ना तोहार मेहररुआ घरा कमवा करत बा? ओकर तबेतिया न भौजी तनी ठीक नाय बा, यही से हम खनवा बनवत हई। और भौजी, कैसे आयु? आपन पैसवा लेवे आए हई, और कैसे आए हई? सूद पे पैसवा लिहे रहे हमसे, भुलाई गयो ना कि देवे के मने नाय बा तोहार? कहे रहे ना कि सूद के पैसवा हर महीने में हमें चाही। दे देब भौजी, दे देब, कौनो पैसवा लइके हम भाग नाय जात हई। अबहिन तो हमरे लगा पैसवा बाय नाही। सूद पे जौन हम तुमसे पैसवा लिहे रहे, उहो खर्चा होई गए। देखो भैया, तुमसे हम पहिलवे कहे रहे कि औकात तोहरे होई तबे सूद पे पैसवा लिहेउ, और तू कहत है अबहिन तोहरे लगा पैसवे नाय बा। बिहान के कहिबो कि हम तुमसे पैसवा लेबे नाय किहे। अरे नाही भौजी, ऐसे हम थोड़ो ना कहिब, हमरे बतिया के विश्वास करो। भैया, जबनिया के कौनो विश्वास नाय है, कब पलट जाए कौनो ठीक बा। पैसवा तोहरे लगा नाय बा ना, एक काम करो, अपने खेतवा के कागजा पत्तरवा लाए के हम्मे देव। का करे के? का करे के? चाहे सूद के पैसवा देव, चाहे खेतवा के कागजा पत्तरवा हमरे लगे जमा रखो। भौजी, अबहिन हमरे खेतवा में धान ओन लागी, सुदवा बियजिया के पैसवा तोहार हम नाय दे पाइब, तब तो तू हमरे खेतवा में कब्जा कर लेबू। यही मारे ना तुमसे खेतवा के कागजा पत्तरवा हम मांगत हई। के का मांगत बा आए के? कहो भैया, तू तो कहत रहे तोहरे मेहररुआ के तबेतिया खराब बा, यही से बैठ के तू खनवा बनवत हयो। देखे से तो लागत नाय बा कि तोहरे मेहररुआ के तबेतिया खराब बा। बहिनी, आए रहे तोहरे मनसेधू से सूद के पैसवा लेवे। कहत हई ना बहिन उनके लगा पैसवा बटबे नाय किहा। तब हम कहत हई कि जब पैसवा तोहरे लगा नाय बा, तो अपने खेतवा के कागजा पत्तरवा हमरे लगा जमा रखो। जीजी, अबहिन औरो पैसवा लागी हम्मे? औरो पैसवा लागी तुहें? तब तो घरो के कागजा पत्तरवा हमरे लगा जमा रखे के पड़ी। काहे ना दे देते हो घरा के खेती बाड़ी के कागजा पत्तरवा? कागजा पत्तरवा चाहे हमरे लोग के लगा रहे, चाहे जीजी के लगा रहे, बतिया एक्के है। पैसवा जब चुक जाई त आपन कागजा पत्तरवा ले लिहो। अरे मेहरारू के बतिया तनी माना करो, नाही तो रिसिया के चली जाइब अपने नैहरे, तब ठीक रही। चल तोका हम तोरे नैहरवा यही लागे पहुँचाए के आवत हई। जाके अपने नैहरवा वाले के घर दुआर खेत बारी बिकवाए। हम तो आपन कागजा पत्तरवा केहू के नाय देइब। तोहार शौक पूरा करे के चक्कर में हम यहाँ बिकाए जात हई। पैसवा अगर ना दे पाए तब तो हमार घर दुआर खेती बारी कुल चला जाई।